राम हो, बहुत पेटवा ऐंठत है, ऐसे मन कहत है कुछ खाए लीत यार, कुछ मिल जात तो खाए लीत। बहुत भूख लागी है, चाय पियत पियत तो जीव उबियाइ गया। सोचत रही अब हम कुछ बनवा करी, हमहिन खावा करी। कसो किशन भैवा? हाँ भैया। कहाँ टहरत हा भाई? बस यार, हम कहे चली देखी का करता है। यार किशन भैवा, एक ही समस्या है मेरे कौन समस्या है यार? समस्या है यार, हम जैसे खनवा खा ली तो फिर मेरे भूख लाग गया। अरे यार, ये तो बहुत बड़ी बीमारी अब खात रही थी, भुखान रही थी यार। बीमारी बहुत बड़ी बतावत है यार। यार, कौनो डॉक्टर बतौते तो वही से एक इलाज कराई थी यार, मेरे बहुत भूख लागत है यार। हाँ तो यार, एक जने। के? वही डॉक्टर। कौन डॉक्टर? जितेंद्र। डॉक्टर जितेंद्र? हाँ, हाँ। एक दवाइया कइ लेंगे। उनके लगे जाबे तो एक से एक दवाई करिहैं यार। हाँ, तो देखी दिन बिहार वहाँ था, कौन दवाई हो सकती है? उहे तो उनके काम है आटे। देखे नहीं फटा। मरीज हेरत रहत हैं। अच्छा, मनई डॉक्टर हैं कि गोरू के? जौन समझ लिया, दोनों कहें। देखे नहीं, मनई वाला इंजेक्शन समझ के गोरू वाला हो गया। अरे यार, इस तरह ना होए। हाँ, हाँ। चला फिर देखी आवा जाए उनका। अरे यार, हमका काम है, तोका बता दीने, चला जा। कहो चलबो न करबे, मैं व्यवहारिक होई के। अरे यार। चला ठीक है, जा, तोका काम है, तू काम करा। हाँ यार। हम कैसो लंगे टंगे जात है भैया, क्यों बुला ले, नहीं अकेले चला जा। अकेले, अकेले जाबे और बढ़िया रहे। ठीक है, जा। जा। जा, हम अकेले चला जा। नाथ हित मोरा, करहु सवेग दास मैं तोरा। कुछ चाय ओय पी ली तो चली, आराम से ही रहा, गरमाई के होबू, तुहू तई ठंडिया जावा करा। डॉक्टर भैया, जय राम। जय राम, जय राम। और हो? तुहिन के घर है तोरे घरा हम। हमरे घरा घर है? हाँ। अच्छा है, बहुत जने आवत जात रहन, कौनो नया, का करे घरे हा? भैया, डॉक्टर के लगे मनई का करे बरे आवत। अच्छा, हम दवाई दी थे यार, हम कबो कबो भूल जाई थी दवाई दे थे यार। अच्छा। अच्छा। हमका बीमारी होइ गया है मेरे। तू देखिन के जनाता है बीमार, तोका त हमका जनाता है जैसे तोरे भूखे ना लागत, सही या गलत? गलत। हाँ। हमरे बहुत भूख लागत है भैया, हम खनवा खाई थी। हाँ। और कहा जैसे पनिया पी के सोची कि अब खा ली नहीं, कुछ देरी आराम मिले। अच्छा। बस तुरंत भूख लग जाए। सवेरे चाय बनवत ही, 34 चाय हम खुद पी ली। 34 चाय? हाँ भैया। बड़ी भयानक बीमारी है यार, तबे तोहार पेटवा सेटवा सब गायब हो जाता है। हाँ, 34 चाय पी लीन। हाँ। और गुटखा उटखा भैया बराबर खात ही, लेकिन भूख नहीं जाए। भूख ना लागत? भूख जाती नहीं ना, लागत तो बाटे, जो लाग तो हमेशा बा। जाती ना, ना भूखिया। मतलब भूख ज्यादा लागत है? भूख ज्यादा नहीं लागत है। अच्छा। भुखाने रहते हैं। हरदम कुछ ना कुछ हुड़ता है यहाँ। हुड़ता है, अभी देख लो, धनिया धनिया देखे के बाद माई मान खराब हो। भैया, एका घरे लग जावे, कहे हमू ना जाए, एहमू बात करा। एका जब देखे के बाद माई ओमू जिन लखा हमका। एका इलाज है हमरे पास। अब कुछ नहीं, दवाई न खाए के पड़े तोका। अरे बिना दवाई न खाए ठीक हो? बगैर दवाई के अबे तक 1500-1700 जने। हाँ। समझत है? हाँ। पूछ चुके, एक इलाज पूछ चुके हमसे। हमरे भूख ही लागत है। अब तू कहता दवाई न दे देता तो का बिना भूखिया लागत तो दवाइये खाई। दवाइया न खाए के पड़े। हाँ। बस कसरत करब्या। भूख एकदम बंद। हाँ। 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 कसरत करब्या, लेकिन चार्ज लागे। कै पैसा लेब्या? वैसे दूसरे से तो 1000 रुपया लेई थे। हाँ। लेकिन आप पंडा दाऊ के लड़के है, हाँ। पहचान में है, हाँ। तो आप जौन आटे 500 दे दिया, बस काम हो जाए। 500-500 न देब हम। तो फिर ई आसानो नहीं, नहीं से हुरा ही ईंटा पाथर तोका नाटे, ईंटा पाथर। ये तो ई बीमारी जौन पकड़े है ना, हाँ। एक जने के और पकड़े रहा। हाँ। भैया, गाँव के गाँव, मोहल्लवा के घरे दुअरवा खाए डावत रहे। अरे यार, कलिया हमरो मन कहत रहा, हमरे बगलिया देखा, हाँ। मार ईंटा ऊंटा ओकरा है ना, हाँ। मन कहत रहा सारी की है खाए ली, कुछ देरिया तो ईंटा पाथर रहत हम है। तो ऐसी बचे चाहत है कि ना? हाँ। तो 500 रुपया खर्चा करा। कुछ कम ले लिया भाई। कम देखा। कुछ कम कइला, गरीब मनई है भैया, तो खात खात वैसे जा, 300 रुपया दे दे, हाँ। ठीक है? नहीं। फिर एक बात, 200 रुपया देबे कि ना? 100 रुपया में करत हुआ कह दे। अरे यार, कुछ स्टैंडर्ड समझा। तोका 100 रुपया में हम कसरत सिखौबे तो आए भूख जौन आटे बंद होए। हाँ। 100 रुपया हमारे स्टैंडर्ड, कपड़ा धोआए 100 रुपया नहीं ने यार, तू अरे यार, कुछ बताउब ना। हैं? कुछ बताउब ना। तू ना बतउब्या, हाँ। लेकिन एका चैनल अब तो मनइये देखिहैं, वो कहिहैं कि बतावा, ये 100 रुपया पर कसरत सिखावे के रहने यार। हमार पर्सनालिटी डाउन होइ जाए। एका कटवा दीन जाए इतना वीडियो ना भैया। कटवाई देबे? हाँ। देखे नहीं, बहुत कुछ कटवाई दिया तू। का भरोसा, 100 रुपया देबे ना? हाँ, 100 रुपया निकाला, तुरंत ले ले। निकाला, आज तोहार, तुहूँ का याद करबे, भूख तोहार हेराई जाए। ले। जय हो लक्ष्मी मैया, जय हो गजाननम भूत गणाभिसेवितम, जय हो गणेश भगवान की। आपकी कृपा से आइ गया है, इनके भूख चाहे जाए चाहे जिन जाए, एक किसी ना मतलब आवा कसरतवा करवाए दीन जाए। सुने तो नहीं कुछ? नहीं भैया, कुछ कहा, लेकिन हम सुन नहीं पाए, हमारे बहुत भूख लागी है हम धीम धीम बोले, तू सुने ही ना पावा। हाँ। आवा तोका कसरतवा सिखाए। कसरतवा कैसे करे हुए? समझत है? पहले तीन बार ऐसे घूमा। तीन बार ऐसे घूमी। हाँ। एक हो गया। एक हो गया? हाँ। भैया, चक्कर आवत है हो। दो हो गया? हाँ। तीन हो गया? खड़ा। अरे यार, अरे। का भा, उठा। अरे यार, घुमा दिया, चक्कर आइ गया हमरे। उठा यार। चक्कर आइ गया भाई। अबे, कसरतिया न कह पाया, तीन बार ऐसे ऐसे करा। ऐसे ऐसे? हाँ, तीन बार। तीन बार? हाँ। ऐसे ऐसे करी? ई का यार, गीधे की नाईं करता है ऐसे ऐसे। ऐसे ऐसे करा। भूख लगी है। हाँ। अच्छा, कैसे करी फिर बताओ? ऐसे। ई यार, तू कैसे करता है फिर? बाद में हमका दोष जिन देहा कि दवाई काम ना करता है या कसरत काम ना करता है। भाई। भूख लाग गया, यही का तू उपाय करता ही तो है, भूख ना लागे तो फिर बताओ कैसे करे क्या है? एक। एक? हाँ। फिर यार। फिर बताओ हमका। एक। अच्छा। एक? हाँ। हाँ, कह तो लीन। कई दाएँ करे क्या है? तीन, दो। अब भूख कम होता है? हल्का, हल्का। हल्का कम होता है? हाँ। ये दो हो गया बढ़िया। हाँ। फिर ऐसे तीन बार घूमा। फिर घूमी? हाँ। यार, तब की चक्कर आइ रहा। अब की ना घिरे, अब की बाहर पड़ गया तू। हाँ। समझता है? बस। ठीक है। अरे यार, उल्टत काहे यहाँ? अरे भगवान। तोका कसरत कराओ। अरे भगवान। का भा हो? अरे भगवान। का भा हो? अरे मोरी माई रे। का भा यार? अरे राम हो। अरे यार, उठा। अरे मोरी माई। उठा यार, का भा? अरे मोरी माई। का भा यार? अरे मोरी माई। अरे मोरी उठा यार। अरे मोरी माई। ए पा बैठा, ए पा ले, अरे मोरी माई। का भा यार? का भा? खाना खाब रे। खाना? खाना खाब रे। खाना? हाँ। खाना खाबे? खाना खाब। झूठ जिन बोला। खाना खाब। अबे तो तू खाए रहे 100-200 रोटी। खाना खाब। खाना खाबे? हाँ भैया, एक बाल्टी दाल। हाँ। हाँ, 35 ठी रोटी। हाँ। हाँ, एक फरुआ सब्जी। हाँ। पनीर को होए तो एक बाल्टी सब्जी। अच्छा। हाँ, तीन चार ठी प्याज। हाँ। 10-12 ठी मिर्चा। केहू देखत तो ना है यार। एक पौवा नमक। केहू देखत तो ना है। अरे ए भैया। खाना खाब रे। अरे यार, तोहार खाना भूख ना लागत होए, झूठ बोलता है। खाना खाब रे, दाई के देख। खाना खाब। यार, हियाँ का मिले? खाना खाब रे। खाना का मिले? तू कौन इलाजवा के हा हमार? इलाजवा हम करे, तोहार भूख ना लागे। नाही तो हमरे तो भूख लागती नहीं है, और लागत है। मेहनत करा द्या और भूख लागत है। झूठ जिन बोला। झूठ बोले जे, ओका का कहा थी, बार झर जाए, हमरे भूख लागी है। हमरे बार ये भैया पगलाई गए। हमारे बार ना झरे। हमारे भूख लागी, भूख लागी। हमारे बार ना झरे। भूख लाग गया है, 100 ठी रुपयो ले लिया, चूतिया बना, डॉक्टर है, तू का है? 100 रुपया लाइसेंस दिखाओ। लाइसेंस दिखाओ डॉक्टर क्या बनवा था? डॉक्टर का लाइसेंस दिखाओ। तू 100 रुपया हमका दे रहे हैं? हाँ। के देखे से? हम देखे हैं। के देखे से? भगवान देखेन जा। हाँ। कुछ न होए। अरे यार, तोका जौन करे खोल कई ले, हम कुछ न करब, हम राम के ऊपर छोड़ देब, देख्या। हाँ। हाँ, 100 रुपया के 500 न दे, बता। जा, हम तोका आशीर्वाद देते ही तोहार भूखियो कम ना होए। भूख खत्म होए, हमार पैसा लौटा दिया। पैसा? हाँ। जा तही हम तोका जौन करे खोल कई ले। समझत हा? जा। हाँ। जा तू, अगर हम ठीक न भए ना, हाँ। हम तोका देब। हाँ। हम तोका देब। ऐसा है, धमकियाव जिन। हाँ। बिहान का जान आरामे आई जाए, ढेर मनई का रहा, ऐसे तब तक तो हम आधा गाँव खाई जाब रे। तो खाई जाए, हमार का जाता है। गौनम तो तब हाँ, हुआ है। समझत हा? रतिया भरे में आराम आई जाए, अच्छा। समझत हा? आई जाए? आई जाए, नहीं तो बिहान बताया, भैया हरे देख लिहा, आपो सब जान लिहा। हाँ। इनका आज जौन दवाई बताए ही कि भूख न लागे, मार परेशान रहे, ईंटा पाथर चबाए डावत रहे, समझत हा? अब आज इनका कसरत कराए ही और इनका जौन अटे रतिया भरे में आराम आई जाए, ना आराम आए केहू जिन बताया, और आराम आए ना तो वीडियो का आप देखबे, वीडियो शेयर करबे, तो फिर आराम आए कि ना आए अगली वीडियो में आप देखे के पउबे, समझत हा? तो आप सबको बहुत बहुत धन्यवाद। अच्छा लगे तो डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल सब्सक्राइब करा, वीडियो शेयर करा। अगली वीडियो जब आप सब एमा देखब्या तो इनका आराम आए कि नहीं आए और मनोरंजन आप सबको मिले। बहुत बहुत धन्यवाद। फोटू काका के साथे नमस्ते।